भैया, जाए के है गेहूँ पिसावे, वहीं जौन घरे वाले बहुत बिगड़बो करिहें। जाई जल्दी पिसाए आई, देरो होती है। गेहुआ तो बहुत कबाड़ है हमार। जाई जल्दी पिसाए आई, देरो होती है। आए आई, देरो होती है। गेहुआ तो बहुत कबाड़ है हमार। जाई भैया गेहूँ पिसाए आई, नहीं जौन सेठ सेठाइन बहुत मरबो करिहें। बहुत देर होती है जौन, यहीं बैठे बैठे पंचायत करे रहत ही सब। लई चली भैया, अरे भैया, चली जल्दी। चक्किया बिगड़ गई है का? का भैया, मालिक घरे अहाँ नहीं का केउ घंटी के? अबे घंटी वाले गा अहाँ कतौ, अबे बैठा, अबहीं आवत होइहैं। कहाँ गा अहाँ? बोलाए के बाद जौन चला जात है। ओ थोड़ी बोलाए रहे तो गर्ज रही तो आया। अच्छा, हम आए गर्ज रही। रोटी के खाए, तू खा। तो निकाल ले कचरवा। आप बैठो बनाए हैं। थोड़ा टाइट कर देना, ये निकल जाए सब। पूरा कबाड़ा निकले तो। हाँ भैया, जल्दी जल्दी पीसा। कहाँ रहा, चला गए रहा? हैं? कहाँ चला गए रहा? अरे, गए रहे यहीं, यहाँ काम रहा कहीं। हाँ, तोहरे पुरखिन कहीं जौन है, ये नहीं यहाँ। हाँ। हाँ। अब? तो का? पुरखिन का कोई नहीं पीस सकत रही का? काज नहीं तू जाना भाई। का हम जाने? हड़काए लेहे रही। हैं? हड़काए लेहे रही हमका बहुत। अब, हाँ। तब? तब का? का कहत रही? कहीं जौन अपन गेहूँ वहूँ लेके जा, अंते कतौ पिसाए ले, हम पीस ऊस न पाउब। हाँ, तो हम कहे हमरे जौन वो यहाँ बहुत पुरान आदमी है, उन्हीं के यहाँ पिसवाई थी। हाँ, तो हम कहे अब आवे तो लेके जाई। तो फिर अटवा तो सही पीसत है। हाँ। पीसी में? हाँ, पीस दिया। खराब कर दे, कहा था। खराब कर दे जब के आए यार। तो इनने कहा था, सही पीसत है। हाँ, तो सही तो वही। खराब कर देबे तो कौनो बात नहीं है। हाँ, आपकी जौन खराबे कर देबे। हाँ, रिश्तेदार आवत हैं हमरे। हाँ, खराब कर देबे तो कहाँ खाबे न करिहें केहू। यही तरह पिसबे सब भाग गई हैं। हैं? उस तरह कहाँ पीसत है जाना, भैंसी गोरू के देते हैं। और भैंस गोरू खाते, मनई खाते। तो सही पीसन मैदा खान एकदम। मैदा खान? और का यार, देखा गोहुआ निकर आवत है। तो कहाँ गंडियो चले मैदा खान पीस के? गंडियो चले? हाँ। और कैसे पीसत है ना, कुछ मिला देता है का? और का? एक उठाओ क्या अपन गोहुआ? हाँ, उठाओ ताई भैया, बहुत चिल्लाता है। लगा दे। अब इतना सही लोट है और का चाहिए? हाँ, बढ़िया तो बा। यही तरह पीसे। हाँ, दिखाएंगे, दिखाएंगे। दिखाई दे सेठाइन के हमरे। अरे, पैसे फेंक आती है, सही है। सही है? तो ठीक है ना। हाँ, गेहूँ दे दिए हैं। अब हम गेहूँ डाई, पैसा तू ले गया। कहाँ के चक्की वाले हैं? कुल चक्की भी जो ना सब आपन पीस के देत हैं। वो कहाँ आए हैं, विदेश विदेश के का? अमेरिका से। अमेरिका से आए हैं? हम जाने चेन्नई से। चेन्नई से? हाँ। हाँ। और का? चला ठीक है फिर। हाँ? तोरे घर में तो बहुत सामान रखा है हो, सिखाई के। चला देखी।